कहत है दुलहिन। हाँ हो। कैसे चुसावत हू? चाहे खट्टा चूसा, हाँ। चाहे मीठा चूसा, हाँ। चाहे जवन चूसा। हम कहत रहे वाला ना चुसउतू का, एकवा जवन आवत है, जो नहीं हो, उ वाला हइये ना, अब खतम होइ गया, आज मंगाए ही गोलका वाला। बाप रे बाप, उहइ वाला चूसे में तो और मजा आवत है यार, मजे के तीन तीन चार चार पोढ़े के होत है ना। ई बात सही कहत हा। तो बैठा, का लेबा, कहाँ से चुसबा, हम बतावा, हम देत ही तोहका। कहत ही। हाई ऊपरा वाला कैसे देती है? हाई ऊपरा वाला? हाँ। कैसे लेबा? अरे जैसे तोहार चीज, अब कैसे बताई? पाँच में। पाँच में। हाई बिचवा वाला? ई? बिचवा वाला। रुको जरा। दहिजरा के नाती, नाम लेबे कि ना लेबे? पगली, जौन बिचवा में कुल रखे है ना, ना। तो नाम लइ लेवा करा ना, बिचवा में तो बहुत कुछ बिचवा में देखात बा। हाँ, तो ओका कैसे देती है? ओका तो जैसे ले हम वैसन दइ देबे। अच्छा, कौनो बात नहीं। कहत है, हऊ निचवा वाला कैसे देती? अरे दहिजरा के नाती, तोरा कुछ समझ में आवत बा कि नहीं आवत बा? जौन दुकनिया के निचवा धरे है, ओका पूछत। हाँ, तो ऐसे पूछा, गोलका लेबा कि लमका लेबा? कहत है, चुम्मा उम्मा देत हू? हे दहिजरा के नाती, चला जा, नाहीं तो समझ ले सुधार देब बहिन। अरे हमार उ मतलब ना पगली, तै उल्टा का पान ओन लगावत हू, ओकरे साथे जवन दइ जात उहे चुम्मा कहित है ओका हम। तो चूना बोला दहिजरू के नाती हो। भाई रे, यह तो समझ ना पाए हम। त खियावत हो? हम देई थी, खियौबो करी त बढ़िया से खियाई थी हम। राजा, तब तक खियाई देतू ना, तोहरी के ना हमारा मोटवा हो जात एकदम गुलाबी गुलाबी, तब त राजा लहान बैठत। एक बात बताई बुढ़ऊ?